इतनी गर्मी परत बाटे, काउ बताई, एकदम साँस फूलइ लगत घरे में रहत रहत। इतना दिन से कहत हई बूढ़ा, ए घरे में एसी लगवाइ दे। अरे चार पतोह हइन, कुल में जिन लगवावें, जौने में हम रहित भला उही में लगवाइ दे। इतनी गर्मी के मारा साँसत सहत है, लेकिन ये बूढ़ा हमार ना सुनते नाहीं। हमरे आदमी के चलत कहिए लग जात एसी। उहउ कहीं अभी नई नवेली रहू, घरे में रहा करा, रान पड़ोस थुकिए करे, इनकर पतोह दुआरे घूमत बाटे। अब बतावा, अब नीमी खावा, हाँ, अब का बताई, घर जिंदगी भर फ्रिज के पानी पिए, और का चलाई त पानी पाई, त बहू गई हैं, कहीं पानी पी लई नलका पे। ओ हमार छोटकी बिट्टी बतावत रही कि केला कतौ फरा बा, कतौ केला फरा बा, चलब आज चेक करब, बूढ़ा बा, आज चेक कर, आइ लाए हो, दू चार ठे तोड़ के धई दे। यही गाँव में जब से आए ना, कुछ भी खाए के हमें मिलत नाहीं, पता नहीं कैसन ये घर मराई है एकदम। लेकिन इतना बा कि नलकवा के पनिया जना ठंडा ठंडा बाटे, पिए के बाद करेजवा एकदम ठंडा हो जात है। अरे बाप रे बाप, बतावा, बूढ़ा ना आइ रहिन, घरे पानी लइके पी लेहे नले पे, नहीं तो वही घरे में गरम रहे, चाहे जौन रहे, गरमे गरम पिए, कबो पूछती नाई। बाई नाई चली देखी, केला ओला कहाँ फरा बा। अब उनकर रान पड़ोसी देखी, देखे, ओसी हमसे का मतलब बा। अब हमार घर, आज घरे में से ना निकल, भियान चार साल बाद चल हे ही खेते में कर, हाउ कर, निकर निकर घुमावे लगी। आज हम जाबे करब, देखी का करत ही। देखत त नाई ना रान पड़ोसी। अरे भाभी, कहाँ जात हो? अरे बिट्टी, अब अरे माई, हरके रहिन बाहर, घर से बाहर मत निकली है। हाँ, हरके त रहिन, लेकिन अबे अब दुलहिन हउए? हाँ, दुलहिन है। कैसन बाहर निकलत हो? दुआरे आई, घूमत ही, थोड़ा से हवा लागत, लाइट नाई बाटे। अब हम बूढ़ा देखी ना, लेकिन बूढ़ा कहाँ गई है? पता नहीं कहाँ गई बिट्टी, लेकिन बताऊ जिन। अच्छा ठीक बा, कहाँ जात हो? अब बताए दे, दिक्कत है। आवत है भाई ना, तू जा खेला। अच्छा तू जा, हम जाते खेले। अरे बताए, बस तू मत बताओ, मैं बताऊँ। हाँ, हाँ, जा, जा बिट्टू। देखत तो नहीं बा। अब केहू से खराबो त नाई है, हमें केहू देख ले, बूढ़ा मार झूठे कहतिन तू घरे में रहा कर। केलवाई हेड़वाई, केलवा थे या यहीं पे, अरे मोरे माई हो। अरे मोरी माई हो, हिरिया फरा त बा केलवा। आय हो दादा, आय हो दादा, इतना बड़ा बड़ा केला। आय हो दादा, कितना नीक बा। एकर त हम सब्जी बनाई, पूड़ी बनाई, खाबै। के देखत नाई, तोड़ी ले चली का केलवा हम। ये मोरी माई, इतना केला फरा बा, तबे बूढ़ा लागत बहरवा नाई आवे देतिन हमें। एक ऊपर फरा बा लागता, एकर हम तोड़ब ना, पूड़ी और सब्जी बनाई। देखियन का होत है? अम्मा। हम मना किहे रहे घरे से बाहर जिन निकलू। अम्मा। ते के से एथियन आके मरचवा कुल तोड़त हऊ? अम्मा, हम मरचा ना तोड़त हई अम्मा। ऊ ना घर में बहुत गर्मी लागत रहा, ये हवा डोलत रहा अम्मा। अरे, बैठा, हवा लागत अरे रहा। अम्मा हो, सब देख ले, ऐसे हमारा रान पड़ोस कुल देखत अच्छा है। अम्मा, काहे तू ऐसे कहा के देख लेता, हम खराब है क्या? सबके दुलहिन आवत हैं तो दू दू तीन तीन साल घरे में रहत हैं। अच्छा, अब तोहाँ यह वहाँ से अब अम्मा, सबके दुलहिन सब एसी लगवाए हुई, हम तो एकदम पगलाए जाइत हूँ वही घरा में। अरे तो हमहू लगवा दे दू चार दिन में ना। अच्छा, तो लगवा देबू तो ना निकलब। आज बहुत गर्म, बर्दाश्त ना होत रहा अम्मा, चली आए हम। ना तो उठा चला ही है। अरे आज के हवा लैली बहुत है अम्मा। ई केला बहुत नीक फरा बा। अरे तो भाई पाके तब खवाए के वहाँ। हमार मन का कच्चे तोड़ला सब्जी पूड़ी बना। नहीं, चला बिहान तोड़ देबै छे। अच्छा, और बता, कहाँ गई रहू तू? तू चली गऊ ना, अकेले में हेरत हेरत थक गए, तब केहू रहा ना, पियास लग रहा, आए गिलास पानी लेके नलका से पिए है, एहर चली आए। माई नलका अंदर बा, पी लू ठीक के हो। हाँ। ते एठियन का आइ गऊ? केहू देखात त ना अम्मा, वैसे सही बा, घर तू हमारे लिए अच्छा बनवाए हो, एकांत में बा, हम खूब घूम उम सकित है, जैसे सड़क बा देखाए के, अउबो जाबो करे देखाए हमें। तो ठीक बा, तो तू अब आज के अब एसी ना लागे, तब तू घूम आई। नहीं अम्मा, एसी लगे के चाहे। अरे, जब तोहार घुमाहे में निक लागत बा, हे अम्मा, ई मरचा उरचा बहुत लगाए हो कुल, तो मतलब तब यहीं से तोड़ के ले जात हो का कुल? आउ कहाँ से ले जाबे? अच्छा। जब ना रहा तो आवा करा, तोड़ लेवा करा। चला अम्मा, चली, अच्छा घरे अब ना आइब ना। चल। गलती हो जाएगी, अब ना आइब। चला। आवा। अरे उठबू की? जाई। आवा। चला उठा, चला हम आते, चला। चला उठा, आवा। चला। आवा। अरे मोरी माई रे, मार पतोहिया अत्याचार फान देता है यहाँ। मार केरवा है, झुराई गया का बहिनी? अरे मोरी माई रे, इनका कटवाई दे। चल अच्छा, चलत है। इतना दिन के बाद गबो की है, वो बूढ़ा हमार लौटाई ले आई। बहुत गर्म था। दुलहिन, कैसे यहाँ बैठी हो? अम्मा, यहीं हवा लागत अम्मा। तो हाँ, वहाँ से पठाए तो यहाँ आके बैठ गयो। अब गलती होइ गया अम्मा, आज के बाद ना जाबे, जहाँ तू मना कर तू ना जाबे। ई जहाँ तो ना हवा फावा घरे में लागत, घरे में जाओ करे ना, पर सब माँ देखत है ना, तो हंसत है ना। कहते इनका पतोहिए बड़ी बेकार बाटे इधर। तो तू अच्छी बन के आई हो तो अच्छी बन के रहा करा। अच्छा अम्मा, अब ना जाब तोहरे खेते में। अब हम बाटे ही, हम खेते के हम जौन घटे बढ़े हम लिया खुदे देवे ही है। अच्छा अम्मा। खाली बताई देवा करे एक दिन पहले ही है। ठीक बा अम्मा, बताई देवे। हाँ, बताई देवा करे, हम कुल जान दे। जौन की घटे बढ़े कुल देवे तो हाँ ही है। जिन सोचो कि हाँ, ये वो नाई हम तो ना मिले, कुल हाथ नहीं अम्मा, आज अकेल होइए तब चली गए, नहीं तो हम जाबे न करी, का करे जाइत ना। अच्छा, जा घरे में तू, जा घरे में, जा, अच्छा, आई बा मिस्त्रियों के अदर के दिए आई। अच्छा, ठीक बा अम्मा, जा, जा दे आ। जाए ओकर कह दे, या कि बिहान वहाँ लगा दे। बनाई खानवा? खानवा ही है, पूरी बनाई ना, हाँ। आवत है ना आई? हाँ अम्मा, आवत है। अच्छा। नाश्ता पौरी खाना उना में बहुत तेज है हम, चाहे जौन बने। तब ठीक बा, तब हमें वह चाहबे करी। हाँ, ठीक बा अम्मा, जा। हम जात है, ये कह दे तोरे लिया के बिहान कूलरवा लगाई दे। अरे, माई के थक गई है। जाए बताई दे है। बतावा, हमार सास कितनी अच्छी हैं, हमरे लिए इतना सोचत हिन, हम ही उनकर बात नाई मानित जवन हउए, कुल कही देइत है जवन हउए। और लेकिन देखा, हमें अच्छे के लिए कहत हिन, और फिर देखा हमरे लिए कितना परेशान होइन आदमी, हमार घरे नाई हन, फिर भी कहत हिन जाई कूलर लगवाई दी, एसी लगवाई दे, जवन घटे बढ़े हम दे, एसी ज्यादा का चाहे भाई, जाए दा हम ठीक है, हमार बूढ़ा बहुत अच्छी हैं। नमस्कार दोस्तों, हम देखा भैया, कॉमेडी अपने दिल से जिन लगावत जा, कॉमेडी बनवे के हमार ये उद्देश्य रहा। आजकल सासू बहू में बस वही झोटी झोटा, वही झोटी झोटा होत है। और जवन हमार सास बहू कॉमेडी बनाए है, ई रियल बनाए है, इहो ना कोनो देखावटी बनाए है। और हर घरे देखत है सास बहू में बस वह झोटी झोटा होत बा, एकरे सिवा कुछ होत नाई बाटे। लेकिन हमरे सास बहू में ई झोटी झोटा नाई होत, झगड़ा नाई होत। हमार सब जौन प्रेम बाटे, जौन सब कुछ बा, उ रियल हम कॉमेडी बनाए हैं। हमरे सास बहू में ऐसे ही एकता बा, ना माई? और कैसे रहे के चाहे, हर पतोहन के, हर सासू को ऐसे एकता रहे के चाहे। काहे आन के बिटिया लेके आवत, ओका ये मन ना रखे, ओका रहिसे के नाई रखा, अपने बिटिया के नाई माने, तो माई के नाई हरदम मानत रहे। अच्छा, हम ऐसे रखी थे, हमरे कऊ पतोह है ना, अपने कुल पतोह को ऐसे रखी थे, हमार पतोह एको झगड़ा नाई करती। तो हमार सबके जौन कॉमेडी बना, रियल कॉमेडी रहा भैया, जैसन भी लगा हो, लाइक, शेयर, कमेंट जरूर करत जा। जैसन भी वीडियो चाहे, ओकर कमेंट भी करत जा। वैसे ही कॉमेडी आप सबके लगे जा पहुँचत रहे। रहब तो बुढ़ापे में रहे, जवान ना हो भाई हम। बाय। Bye bye.